नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन मा आप सभिन के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत हैं अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। उत्तर प्रदेश मा चुनाव के दौर भवा खतम, बीजेपी के भवा जीत। विवाह न होवे से सनकी बेटा कुदार से माँ बाप के किहेस हत्या। चुनाव ड्यूटी से लौटत रहे तीन सीआरपीएफ जवान समेत सात के भवा मौत। डीसीएम बाइक का मारिस ठोकर, बाइक से गिर के महिला के भवा मौत। मुजफ्फरनगर मा पांचवी की छात्रा हिजाब पहिन के गई स्कूल, प्रिंसिपल और पिता के बीच भवा जमके विवाद। ट्रक कार का मारिस टक्कर, दुर्घटना मा छह के मौत और चार गंभीर रूप से घायल। अब समाचार विस्तार से। उत्तर प्रदेश मा चुनाव के दौर भवा खत्म, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ का जीत मिला। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अबीर गुलाल लगाए के अपने जीत के खुशी व्यक्त किहिन। एक बार फिर प्रदेश मा खुशी के माहौल रहा। ढोल नगाड़ा के साथ मा एक बार फिर लोग मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के स्वागत किहिन। विवाह न होए से सनकी बेटा रहा परेशान, माँ बाप का कुदार से काट के किहिस हत्या। ओसे पेट नाय भरा तो बकरा का मौत के घाट उतार दिस। घटना भरमा गांव मा सनसनी मच गवा। मौके पर पुलिस टीम पहुंच के आरोपित का गिरफ्तार किहिन। बस्ती मा चुनाव के दौरान लौटत रहे सीआरपीएफ जवान के बस के भवा टक्कर। घटना मा सात के भवा मौत और 26 गंभीर रूप से घायल होइ गए। घायल यात्रियन का जिला अस्पताल पहुंचावा गवा, मृतक के परिवार का सूचना दीन गवा। उतरौला मा डीसीएम एक बाइक सवार का मारिस टक्कर, मौके पर महिला के मौत होइ गवा। मौके पर पुलिस टीम पहुंच के आरोपित का गिरफ्तार कइ लीन और मृतक के परिवारजन का सूचना दीन। वहीं महिला के पति का घायल अवस्था मा जिला अस्पताल पहुंचावा गवा। मुजफ्फरनगर मा पांचवी के छात्रा हिजाब पहिन के गई रही स्कूल, प्रिंसिपल हिजाब पर आपत्ति जताइन और विरोध किहिन। वहीं छात्रा के पिता कहिन कि अगर जो बिटिया हिजाब ना पहिनी तो स्कूल ना भेजब। प्रिंसिपल और पिता के बीच मा जम के भवा विवाद। ट्रक कार का मारिस टक्कर, कार के परखच्चा उड़ गवा, छह के मौत होइ गवा और चार गंभीर रूप से घायल होइ गए। कार मा 10 जनी सवार रहे। कार यात्री जात रहे शादी मा वीडियोग्राफी करे और फोटोग्राफी करे। पीछे से ट्रक कार का मारिस टक्कर, घटना मा छह के मौत होइ गवा और चार गंभीर रूप से घायल होइ गए। घायल व्यक्तिन का जिला अस्पताल मा भर्ती करावा गवा। यही के साथ मा साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ ही जय श्री राम।